बा रे, पेटवा इतना जोर नोचत बा रे ददई हो। अरे राम हो, ये झिनकू बप्पा का जनी कहाँ चला गए ढेर पोत रही के। देखा भगवती धरे डॉक्टरवा धियापुती डब्बा लगाए कान का चला गा है। अरे दादा हो, एमहन पनिये तो भरा है, इतना पानी मने पी न लीत हम घरे, इतना डब्बा लगाए दीस है, एक डब्बा दो डब्बा लगाए दीस है, और का जनी कहाँ चला गा धियापुत, और पेट इतना जोर मरोड़त है जान पड़त है, ये राम हो, ये दादा हो, अब का करी, का जनी कहाँ बाटे एक जने। ए ललकी दखिनहिया का जनी कहाँ करत ही ददई, कान का कमात ही, उन्हन अबहीं नाई आई देखाए परी। का जनी जानत है कि नाई जानत ही ददई। अरे राम हो, मेलवा न जाए के पाएन, सोचलन मेलवा चली जाइत। पेटवा पिराए लाग जरी गए। ये कहेन कि मजूर कई लियो, यही घामे में मरी गए ददई, मरी गए न पियती से पकड़ लिहिस। वहू काव काटन जीव का काव है ददई। वो पियाचिस पकड़े है कि दिमाग खराब है बा। इतना पलटी, इतना पियाचिस पकड़ लिहिस कि बोतल लगवा परा। इधर पूजा पानी भर के चला गए है, का जनी कहाँ। ये बोतल चढ़ावत है। कुछ दिया हम जाए नहीं पड़त बा और जोर मारत बा। हरिया ललका जिज्जी, बड़की जिज्जी कहाँ भरती बाटी दादा? हो देखो मने हमरे सब कपड़वा नहीं बदलन मेला करेगा वगैरह। और सुना भागा गए, का जनी कौने कमरा में बाटी। अरे बड़े जने बताए रहे तो कौन कमरा नंबर बताए रहे बहिनी, हम तो भुलाई गए। चलो अब यहीं कहूँ वहीं है अपन, यार का करा जाई। अरे ललका जिज्जी यह कहत हुई कि हम दोनों नाई आइन, अभी नाई जानत बाटी हमरे सब कितना परेशान बाटन तब से ये रही था। अरे रमा हो, अरे दादा अब ना बचब ददाई, अब ना बचब रे रमई हो। अरे बड़की जिज्जी, ई का भय दादा? अरे का भय तुहैं? अरे हमार बड़की जिज्जी, अरे दादा हो, अरे राम हो, का होई गए तुहैं ददई? मने मेलवा नाई गवा गवा हेरत हेरत मार परेशान हमरे सब होई गए। बड़े जने कहीं जाओ रे बहिनी गवैया, हम सब जानेन तू अगवा गई बहिनी, तू तो भारती बाटी हो। आयु, आयु ददई आयु। अरे राम हो, मर जाए तभी आयु, मर जाए तभी आयु तू ददई। मार एकदम यहाँ हालत खराब है बा, ओ मेर पेट मिरमिरात है कि एकदम का बताई। का जानी कहाँ रह गए वो दहिर पूत गए। और डॉक्टर आओ का जानी कहाँ रह गए, जान पर तो चला गो हुआ कहूँ धरा पूत। अरे जिज्जी मने तब का भय हो, अबहीं मने कन्या नहीं परसा, ठीक ठाक रही हो, कहूँ मेलवा चलब सजावा कर परसा। अबहीं तब आज का होई ग तुहैं? अरे ना पूछो दादा, ना पूछो। अरे कहन लाओ कपड़ा अपड़ा पहिरी ददई, कपड़ा अपड़ा पहिरन तैसा लाग पेटवा मिरुआ रहे, लागे न चिल्लाए दादा गयन। अब का करी, वो उल्टी, वो उल्टी कि का बताई बहिनी। अब पुदीना कान का हुआ था, का घोर का पियन हो, वहू से नाई आराम भय। गयन गौवा में का डगडरवा से लायन दवैया, वहू से नाई आराम भय। ये ललका जिज्जी जानी नाई, सारा घमा मही घमा में गहुआ काटत रही, अरे मजूरी बचावत रही। अब बचावत रही 1500, 4-5 हजार रुपया भरा है। सही कहा तू दखिनहा, मने ई घमा में करत रही तब लाग ग घाम, अब पेचिस पकड़े है, अब भरा रुपया। अरे दादा, ई का खुसर फुसर करत ही रे दूनो मेरी, आय? का करत ही खुसर फुसर? अरे बड़की जिज्जी, कुछ नाई दादा, इहे कहा जात रहा रे, कतना नीक रही बड़की जिज्जी। अब तनी घरे देखो कैसे तबीयत खराब होई गए। अब मने डॉक्टर कहाँ है, आए नहीं, ई खाली बुआ बोतल चढ़ाई चला गए है डॉक्टर, और ना तो एको नर्स आई है। ये कुल मर गई दादा, कुल मर गई। हमें यही लायक भर्ती कर दी है, ना कौनो आवत ना जात है। आए गठू पहुँच के चला गए, देखू बोतल चढ़ाई दी, और कहीं से धीरे धीरे जाए सोई रहू चुप मारी का। अरे आ तुम्हें भगवती धरे, ये मेरे दवाई करत है दहिर पूत रही का। अरे जिज्जी, हॉस्पिटल में तमाम मरीज आ हैं जानियो। अरे कहूँ गए हुई है, देखा बे उतर हुई है। अब कैसे लग रहा है माता जी, तबीयत ठीक है? अरे तुम्हें भगवती माई लूट के जाए, नी बहुर काटू नहीं के, भूरकवा माई ले जाए तुम्हें। हम माता जी दिखाए तो तुम्हें भगवती माई नहीं ले जाती हंगाई के आए। ये कद दहिरा पूत देखो, ई लगाए है डब्बा, कहा था माता जी। अरे तो इसमें क्या गलत बोल दिया? माता जी कह दिया, माता जी नहीं कहना चाहिए क्या? अरे हे ललका जिज्जी, हे डगडरवा देखत हूँ अखिया कता कता है, ढक्कन ऐसा है, और तौने बेकरे नाई देखात है इतना नड़वा के कि मने ई माता जी हो देखो, जिज्जी इतना यंग बानी है वही, और कहत मा माता जी ये मोरी मैया हो। और सही ना कहो दखिनहा, इहा नाई कि मने अखिया छटुआर है, कम लौकात है। अरे बहिनी बटन ऐसा आँख है, और एकरे देखाता नाई है। अरे कही तो चला जाए, और ये कही तो तबीयत ठीक नाई है, नाई अब्बे तहार यही करनिया बनाए जाई, तब्बे तहार माता जी हम निकाल लेई। जन माता जी आहे वहाँ बड़ा कहे वाला। अरे हे डॉक्टर, अरे कुछ देख के बात करा करो, मने में माता जी देखात है, आई हो नाई कि तहार अखिया छटुआर ही, कम देखात है तोहरे। मने बड़की जिज्जी हमरे अबहीं इतना का कहत ही का, का कहियो दखिनहा यंग, यंग बाटी, और तौने पर तू कहत है माता जी, अस तोहरे नाई बुद्धि है। और कैसे तू डॉक्टर है, कैसे तू डॉक्टर बन गयो? अरे बाप रे, ये लोग लगता है पागल औरत ही। पता नहीं, बताओ, माता जी नहीं कहे तो क्या कहे इनको? अरे डॉक्टर, मने माता जी नाई तो दीदी बहिनी नाई कह पावत है। अरे अब्बा तू ही हमरे सब कही बाबा, तब तू है कैसा लागी? मैं तुम लोग को बाबा दिख रहा हूँ, हैं? मैं इतना हट्टा कट्टा हूँ, बाबा दिख रहा हूँ? लागे न चिढ़। अरे तो ऐसा जीजी तू है बड़की, का कहत ही, माता जी देखात ही, मने उ माता जी देखात बाटी। अरे हे ललका बहिनी, इनसे कहा ई डब्बा उब्बा निकाले दादा, हमरे घरे पानी बा, डब्बा में पानी भर के हम चढ़ाई लिए, पी लिए, हमें ई डब्बा नाई चाही, अपन डब्बा धरे हैं और दलई 4-5 हजार रुपया धई है, वो डब्बा चढ़ाए चढ़ाए। अरे, आप सबको पता है कुछ भी? अरे, उसमें ताकत का दवा डाला जाता है, ठीक है, पानी नहीं रहता है। इतना आपका उल्टी और दस्त हुआ तो उसमें पानी नहीं चढ़ेगा, क्या चढ़ेगा? अहिया का झुरपोत, हमरे दस्त वस्त नाई भा, जाने कि नाही, नया नया बीमारी ना बतावत है। अरे, हमरे उल्टी भा है और पेट झरा है, जाने कि नाही। अरे हे ललका जिज्जी, हे देखो दादा, मने जिज्जी के कौनो बीमारिये नाई रहा, अई कहत बा कि दस्त भा हो, देखो दादा, ये हुआ डॉक्टर लोग। ए डॉक्टर, सही बताई था, हमरे बड़की जिज्जी के कौनो रोग वोग नाई है, जानो कि नाही? ये हुआ लूटा था तोहरे समय, ये क्या, का कहत ही बताई के मरीज। अरे उनके उल्टी भा, पेचिस पकड़े है, पेट झरत है, और इनके दस्त वस्त नाई भा, जानो कि नाही? हे भगवान, अनपढ़ लोग को क्या कहें? अरे, जो तुम लोग कहती हो पेट झरा है और पेचिस हुआ है, हम लोग उसी का दस्त बोलते हैं, ठीक है? अरे हे दखिनहा ललका दादा, हम्मा लइ चला यहाँ से। एक एक बीमारी बताए बताई हम्मे और मार डारी डॉक्टरवा धापुर। अरे दादा हो, जौन हमरे नाई बा तौनो कुल बतावत है, अरे राम हो। हे डॉक्टर, अब दे दो छुट्टी और हमरे सबका जाए दो, लइका हम बड़की जिज्जी जाइत अपने घरे। हमरे सबके तमाम पानी बा, भर भर चढ़ाई देवा जाए हमरे सब, जानो कि नाही? ई अपन दुनिया भर जौन बतावत है रोग वोग ना, ई अपने हियाँ धरे रहो तू रोग वोग। हमरे जिज्जी के कुछ है नाही रोग वोग। अरे, अभी बोतल लगा है, आधा बोतल बचा है, उसको चढ़ जाने दो, फिर ले जाओ। हमें भी ऐसे पागलों की काम नहीं है। ये तुहे भगवती माई लई जाए हंगाई के, निबहुर काटू नहीं के। अरे तहार बहिन महतारी और तोहरे सब पागल हो, हमरे सब इन्हें पागल देखाई तो हुआ देखो। ये लोग एकदम पागल है, जो बोलते हैं अनपढ़ गंवार ना, कुछ नहीं पता होता है। मैं जा रहा हूँ, या ठीक हो या ना ठीक हो, ले जाओ तुम इनको, और फिर दोबारा मेरे हॉस्पिटल में आना मत, ठीक है? हमारे पास बहुत मरीज हैं। अरे हे ललका जिज्जी, अरे दादा, ई डॉक्टरवा का कहत है दादा, एकरे पास बहुत मरीज है। अरे दादा, ई मरीज का हुआ था हो? का जानी का हुआ था दादा, ई हमहू नहीं जानित है। ई हमें लागत है ठगहा है डॉक्टरवा, जानी। यही बड़की जिज्जी का जानी का कराए भर्ती होई गई ना ऐसा हॉस्पिटल में, वहीं गाँव वाले हॉस्पिटल में गई होती, अपन बढ़िया दवाई हो जात। और आप लोग कभी हॉस्पिटल में दिखना मत, ठीक है? इन्हें लेकर जाओ, हमें नहीं काम है। हमारे पास बहुत सारे मरीज हैं, मैं उन सबको जा रहा हूँ देखने। पागल कहीं की, सब लोग एकदम पागल हैं। ये ना देखा निबहुर काटू का, ये बड़ा सकियत बाटे हो। मने यहाँ डब्बा लगाई दिया, दस्त बीमारी बतावत है, बहुत सकियत है ये। अरे अब का कही तो ठीक ना है, नहीं अब बता रहे हम करनिया बनाई दी। मैं इधर से भाग चलता हूँ, ये लोग हैं तीन, और जो कहीं मार देंगी तो बड़ा मेरा बेइज्जती हो जाएगा। इन लोग का कोई भरोसा नहीं है, आधे हाफ माइंडी दिमाग ले लोग का हैं आदमी। हे ललका जिज्जी, ये ऐसा ना मनिहैं डॉक्टर, यन्ना कुछ लिया दिया ना जाए तो तब तक मनिहैं ना यार। आप लोग साइड होइए, हमें जाना है। ये तू भगवती धरा दही पूर नहीं का, अरे तहार बहिन माई सटे हो, हमरे सब काहे सटी? अरे हे देखो जिज्जी, अरे ये का कहत हिन, निर्बुद्धि साथ साथ छिनरो है दादा, ई तो कहत बा सटाओ। हे भगवान, क्या बताऊं, पता नहीं कहाँ हॉस्पिटल में आ जाती हैं ऐसे ऐसे पागल औरतें। मैं बोल रहा हूँ साइड होने के लिए, बगल हो जाओ। तोरे सब काव कहत हू, बगली आई जाओ, वह कहित बा। ये तो ऐसा नहीं कह पाते बगली आई जा, का कहत है सटाओ। मैं इधर से चलता हूँ, नहीं मेरा भेजा यहीं पर खराब हो जाएगा। अरे बड़की जिज्जी घबराओ ना दादा, यहाँ से हमरे सब तुहाँ लइका चली था, 1 मिनट यहाँ नहीं रहे खाए। अरे लइ चलो बहिनी, लइ चलो दादा, हमार तो एकदम सांस फूलत बा, राम दे कही तो डका कुल छिरिक छिरिक मार एकदम कमरवा का जनी कौन मेर करे हैं। निराश ना हुआ, निराश ना हुआ बड़की जिज्जी। अरे अब यार, जहाँ चलियो घरे, जहाँ छौका भूजा खाइयो, तहाँ वैसे टन्न से ठिकाई जाबो। अरे छौका भूजा कहा तू दादा, वह पातर के नाम नून न तेल जान पर दिया रहा, वह खाई दुई रोज। ये राम हो, जान पर तो अब्बा है, उल्टी होइ जाई और उल्टिया होइ जाई। अरे हमरे सब मेलवा से लाए चटर पटर खाए वाला कुल हो बड़की जिज्जी, और चलो लइके आए वहाँ खाई लियो, वैसा ठिकाई जाबो। आराम से उतरा बड़की जिज्जी, आराम से, कोनो घबराए वाली बात नहीं है। पकड़ ली थब्बा दुनो जनी, और चलो टकाई लेके चली था। अरे हो देखो, हो देखो, सब्सक्राइब लाइक किया करे तो कहबे नहीं किन। तो बाबू भैया बहनी अब जाई था हम घरे, हमरे वीडियो का लाइक कर दियो, शेयर कर दियो, सब्सक्राइब कर दियो। चैनल नवा जानते हो मंजीता कार्टून चैनल। मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए आप सबसे धन्यवाद।